जी, एक आध गाना वाना सुनाओ तू। ए बहिनी, आई हू उपरी ले कि तू गाना सुनाई आई हू? अरे जिज्जी, सुनाई दे। अबे घरा जाला जब देरी होए तब से सुनाई दे। ठीक है बहिनी, सुनाई देत ही। पिया सीधी ना समझो कमाल करूंगी, पिया सीधी ना समझो कमाल करूंगी, कमाल करूंगी मैं धमाल करूंगी, पिया सीधी ना समझो कमाल करूंगी, पिया सीधी ना समझो कमाल करूंगी। पिया चलना कचहरी मैं संग चलूंगी, पिया चलना कचहरी मैं संग चलूंगी, तुम करना वकालत मैं केस करूंगी, तुम करना वकालत मैं केस करूंगी, ओ पिया सीधी ना समझो मैं संग चलूंगी। पिया चलना बजरिया मैं संग चलूंगी, पिया चलना बजरिया मैं संग चलूंगी, तुम साड़ी दिलाना मैं सूट देखूंगी, तुम साड़ी दिलाना मैं सूट देखूंगी। ओ पिया सीधी ना समझो कमाल करूंगी, पिया सीधी ना समझो कमाल करूंगी। पिया चलना तुम होटल मैं संग चलूंगी, पिया चलना तुम होटल मैं संग चलूंगी, तुम पिज्जा मंगाना मैं टेस्ट करूंगी, तुम पिज्जा मंगाना मैं टेस्ट करूंगी। हो पिया सीधी ना समझो कमाल करूंगी, पिया सीधी ना समझो कमाल करूंगी। अरे जिज्जी, तोहार गनवा सुन के तो बहुत मजा आई जात है। अच्छा चला चला, ढेर बहानाबाजी जिन करा, समझो। अरे नाही जिज्जी, सही कहत हई। अरे जिज्जी, कुछ पता चली है मोटका जिज्जी कहिया आवत हइन? नाही बहिनी, कहाँ पता चली? उनकर कौन भरोसा, कहिया आई, कहिया ना आई। और बड़का जना का हाल देखते ही हो, का हाल बा। मोटकी जिज्जी सहेज के गए रहिन बहिनी हमका, कहे रहिन कि झिनकुआ के पापा के खियाओ पियाओ, अच्छे से रखो, जब तक हम ना आए ही उनकर ख्याल रखो, खियाओ पियाओ, हम आओ तब देखब। अरे बहिनी, जहिया से गई बाटिन, तहिया से खाली एक ही टाइम सवेरे खाई लेथिन, संझा टाइम उनकर पता ही नाहीं रहत। कबो 10 बजे आई, कबो 11 बजे, तो कबो 12 बज जात बहिनी उनका घरे आवत आवत। ए बहिनी, तो तू कुछ कहतू नाहीं उनका? ए बहिनी, हम का पूछी उनका, रात में कबो खाबे नाहीं करतन, दिने में रहत हन त पूछ पाछ लेइत है, खाए पी के चला जात हन, त उहे अपन आवत हन आधी रात के, आधी रात के जात में उनका पूछे। अरे जिज्जी, हम तो यही बात कहब, मोटकी जिज्जी के तू बुलाई ले, नाही तो ये हाथ से निकर जाई, पछताए के सिवा कुछ बचे ना हाथे। का करी बहिनी, कैसे कही उनका कि तू आई जा, कही कि बहिनी खियावे के परत बाटे, यही के मारे कहत हइन, बहानाबाजी करत हइन। लेकिन अब का बताई हम, अरे भाई जौन पुरबहिया बाटे, हरजाई, उही के पाछे तो दिन रात पड़ा है, उही के घरे जात हन, परा रहत हन दिन दिन भर, कजनी का मिलत होका। ए जिज्जी, हमें तो लागत कौनो जादू टोना किहे बाटे बड़कू के ऊपर। अब होए से जादू टोना किहे होई, चाहे अपने जात होई, हम का करी अब। सुना हमार जिज्जी, भल चाहू तो खाली एक ही काम किहू तू, मोटका जिज्जी के कह के बताई दे कि हम एक ही टाइम खाना बनाई के खियावत हई, रात के 12 बजे, 1 बजे रात तक आवत हन, तो के उनका खाना बिना जोहत रहे, हम रात के खाना नहीं खियाई। उनका साफ साफ बताई दे, नाही तो कल के उनके कौनो गलतफहमी ना रहे। हे माँ, का करत हू कब से? तू आए रहे हैं ऊपरी ले और यहीं बैठ के गप सटा के करत हू। घरे काम वाम नाहीं करत हई? ए बेटवा, इहो कौनो कहे वाली बात है? ए बहुत काम परा बाटे, का करी? ई ललकी मिल गई, ई सब बोले बतियाई लागे हम। अरे तोहार सब जनी के ना इहे रहत है हमेशा। ए बेटवा, कहाँ खिसियात बाटा? चल तही घरे। तोहार बड़का पापा आयन बेटवा, कहाँ बाटे न कुछ पता चली? अरे अम्मा, जनते ही बाटू, कहाँ रहत हन, कहाँ से पता चली? वहीं बाटे न अपन परा हन। अरे हमार जिज्जी, इतना दिना रतिया वहीं परा रहत हन, कहाँ पावत हन? एक्सक्यूज मी, ए बहिनी, ई के है? अंग्रेजी छांटत बाटे देहात में आइके। ए बहिनी, के हऊ तू? तुधन नाई पहचाने हमका? हम ही तुधन के मोटका जिज्जी। अरे बहिनी, रास्ता रास्ता भटक गई हो का कतौ? कहाँ जाए बाटे? अरे हम बाटी मोटका जिज्जी, काहे तुधन परेशान होत है? हमका नाई चिन्हत है तुधन? ए बहिनी, कहूँ जाए के होई त आपन बताई दा, हम सबे रास्ता तोहे बताई दे। का तू हमरे मोटका जिज्जी, मोटका जिज्जी के नाम लेत हो? अरे तुधन हमका नाई पहचानते रे, हम मोटकी जिज्जी है तोहार। हम अपन घर दुआर छोड़ के गए रहे देखभाल करे बिना तोहे सभी के? हे जिज्जी, हे, एकर आवाजिया तो एकदम मोटका जिज्जी के नाई लागत बा। कहीं मोटका जिज्जी तो ना होई? तो ललकी सही कहत है, हमें तो लागत है मोटका जिज्जी बाटी ने। अरे भतरा काटी, का धन खुसुर फुसुर लगाए है, हमका नाई चिन्हत है, हम तो धन मोटकी जिज्जी है। अरे मोरी मैया, मोटकी जिज्जी तू बाटू, ई कवन भेष बनाए लिहू बहिनी? तोहार उहे भेष निक रहा, ई कैसन छोट छोट बार कटाए लिहू, नान नान घंघरी टी शर्ट पहिर के आए बाटू बहिनी? एस तो तू नाई निक लागत हो। तोहार धोती साड़ी का होइ गया? अरे धन का जनते, आजकल के फैशन, फैशन है ई, इही बिना हम ऐसे बाटी नाई लागत ही हम। अरे जिज्जी, तू तो बहुत निक लागत बाटू। बड़े जने तो तोहका पहचानबे न करिहीं बिल्कुल ही। सही कहत है, ना पहचान पइहीं हमका। हाँ बड़की अम्मा, तू तो रच्चो पहचान नाई आवत हो। हम तो सोची केहू अंग्रेज उंग्रेज बा का। अच्छा, चलत ही घरे, झिनकुआ पापा के ना बताओ कि हम आइ गए हैं। तो धन कौनो मिला जिन बताए कि हम आइ गए हैं। देखे न झिनकुआ पापा का कहत हैं। अरे, पार्टी हियाँ जुटी बाटे, का बात है? और ई के है? इनका तो हम कभू गाँव में देखे ना आए। नई अहिन का यहाँ गाँव में? हाँ, हाँ, हम यहाँ गाँव में नई बाटी। ए बड़े जने, ए नई नई आई अहिन गाँव में शूटिंग करे, हीरोइन बाटी ने। घर हेरत अहिन कि कतो खाली घर मिलत, तो वहीं रह लेइत हम, दो चार दिन के बात है। अरे, इतनी सुंदर मेहरारू हम तो छोड़ब ना, एका हम अपने घर में बुलाए लेत ही। मोटकियो नाई बाटे, चला यही बहाने हम रच के मजो लई लेबई और ऐसे दोस्ती बढ़ाओ, कितनी सुंदर लागत बा। अगर बुरा न माने तो हमार घर खाली बाटे, आप चाहें तब रह सकत हिन हुआँ। हाँ, हाँ, काहे नहीं? हम रहब, जरूर रहब। हमें खाली घर के तलाश रही। हाँ, हाँ, और यही बहाने हम दुनू जने एक दूसरे के जान समझ लेब, रच के दोस्ती बढ़ावे के मौका मिल जाए। दहिजरू के पूत, दहिजरू के नाती, तू लड़की पटावे के चक्कर में है, तोहे समझ में नाई आवत रच्चो। मेहरारू नाई बाटे तो तू दूसरी मेहरारू के, पराई मेहरारू के तू लियाई के अपने घर में रहबा? आ यहाँ तू दोस्ती बढ़ावे, हाँ, दोस्ती बढ़ाउबा तू? अरे, अरे, के हो तू? हमका नाई पहचाना, हम तोहार मोटकी है। अरे मोटकना, तई बाटे। अरे हम तो रच्चो तोका पहचानी नाई पाए रे। तू ऐसन सोचत है लड़किन के बारे में? बतावा, लड़किन से दोस्ती बढ़ाउबा? अरे, अरे, काहे गुस्सात है? तई बहुत अच्छी लागत है, हम तोका पहचानी नाई पाए। सच? सही कहा बाटे, हम बहुत अच्छी लागत ही। हाँ पगली, तई बहुत निक लागत है। अगर तई ऐसे रहते तो का बातें रही, हम कहूँ और भटकबे न करित। अच्छा, अच्छा, चला ठीक बाटे, अब हम ऐसे रहब, तू कहूँ और जिन जाया, तू हमरे साथे रहा बस। हे बड़की अम्मा, कुकुरे के पूँछ कबो सोझ भवा बाटे, जौन आज